काहे जबरा मारत या भैया, अलगा होए बरे तू? मेहरारू वही एकदम डाइन पैदा है तू। ई बताओ, अलग होबे कि ना होबे ते? माने यार, इतना केहू खड़ा है, कोनो लिहाज संकोच आए ना तोरे दिमाग में एको परसेंट? और ये छोटा एक साथ हम बिल्कुल नहीं ना रहे। देखा, छुतेर बोलत यहाँ तो का। छुतेर बोलत यहाँ, टिबिल टिबिल बात देखत है। हाँ, जितनी नाटी उतनी खाटी है। हम अलग रहा तो अलग रहा। जा रहा तू, लेकिन हम अपने बहन भौजाई साथे रहब, तोरे साथे ना रहबे। बेशक हमार मेहरारू हो। भाई, ऐसन मार मारा ना, दहिजरक नाती उल्टी जाबे। ये तो तोरे हरदम मारे तो रहा था, और कोनो बात तो है नहीं। और कुछ जीवन में सीखू तो है, महतारी बाप और कुछ सिखाए नहीं। माई बाप के ऊपर जिन जाए नहीं, एक झपटिया देब, सही बताओ थे। बटोर ले भैया, नहीं पानी बूड़ा आवत है, कतहूँ भीज भजाई जे, कोनो मतलब न मिले। आई गऊ? हाँ, आई गए, का भा? कहा तही अनुजवा के बुलाए रहे, अभी आइस नहीं। आवत होइहैं, का पता। चला ठीक है, बटोर लेवा जा, नहीं तो पानी बूड़ा देखत या चढ़ा है। और जोताए के का कहत ही, खेत ओत एका लगावे का, फिर से धनवा लगा देवा जाए, नहीं तो फिर भीज जे, फिर इहो 10-20 हजार रुपये के नुकसान होए और खेतवो न जोतवाए पाए होए। वो तो सही है, हाँ, सही है, बटोर ले। हाँ, तो बटोर ले, फिर जहिया से आपन होइ जाए। ऐसन लाइन आवे, जहिया से मशीनिया आवे तो बांध उठे न। हाँ। तो ऐसन ऐसन का करे के, वो इकट्ठे जिन लगावा। का बताई, अबे तक आयल नहीं यार। हाँ, इतनी देर होई। हाँ, बहुत देर होई के, पानी का करता। अब देख ले। अरे भैया, का होइए? कम होइए? कमो यार भैया, यार राजू यार, जल्दी जल्दी करवा ले, देखा था पानी बूड़ा बरसे, बुनिया बीज बाज जे, फिर जोतवा के धान ओन अरे का बताई भैया, वो गजोधर भेज दे रहे हैं तनी कामे पर, थोड़ा कहन हुए ट्रैक्टर वाला चला जा, मलवा लादे के रहन धनवा ना, हम कहे वो पहुंचा दी यार, जानता है। अब का करी, हमरो कमवा जानता जीव भी आए यार। तू सबे सोचत है भैया जानता कि घर कमो नहीं करता, भौजी सोचत है मन मन गरियौती नहीं है। नहीं यार भैया। अब का करी जानता है, अब मेहरारू जोन यहाँ हमार जानता है भैया कि काम ना करी, घरे काम ना करी, वही लतिया में। तोका बता देता ही, भाई है बड़ा हमारे, जान ला कमवा करत देखत ही ना, उनका लागत बहुत खराब, समझत हा? उनके बस चले चूल्हा चौकी और बहने धैले सब अलग। हाँ, तो बतिया सही कहा था। अब लेकिन हम अपन भाई परिवार है, सबके अपन सम्मान मर्यादा बचाए के चले का है, लेके चले का है भाई, अपन परिवार अटे। अगर एक में रहबा जे इज्जत अपने हाथ में रहे, सही है ना भौजी? अब भाई अलगा दुआरी होइ जाबे, तू आपन देखबे, हम आपन देखब। चला, बहुत कह दे जानता, हम कह देते हैं, चला। चला, चला ठीक है, घर चला, हम आए, हम कह दे, तू जा, दिक्कत ना जा। ठीक है। अब का बताई, फंस गए काम में तो का करी? चला, ठीक। चला, हम कह दे भाई। ठीक है, ठीक। सब पड़ा है, कह देते हैं, दिक्कत नहीं है। सब पड़ा है काम, सब पड़ा है। भैया भौजी कितना करें, कितना करें, अब हम ना करी, मेहरारू लतियावे, भैया भौजी करें, कहिए कि छोटका भैया करते नहीं, लेकिन हम कह देबे जब कहीं मेहरारू का काम है। वो मेरा नाम है घासीटा। मुझको घरवाली ने पीटा, अब जाऊं मैं ना कभी ससुराल में हो, अब जाऊं मैं ना कभी। जान ला, तो ज्यादा काम आ भैया, भैया, हाँ, भैया, ये मतलब जो पूरा सब्जी वाला रहा है, हाँ। इका मान ला पूरा निपटा दे, जो थोड़ा बहुत बचा है, सवेरे एकदम बहाए के फुर्सत ले ले। चला, बढ़िया है भैया, कैले है। अब का करी, काम में फंस गए, नहीं निपटा देती हो, जानता है। हाँ, हाँ। अब तनी चली नहाई ली, बहुत बढ़िया है लुचकुन। अब हाथ खजुआत है। हाँ, चला, ठीक है, चला, ठीक है। हाँ, नहा धो ली, फिर करा जा काम। ओहो, गजब ठंडी है भैया। अरे राम रे। हे भगवान, इनसे तो हमार जो भी आ गया है, गर्मी में नहा पहाड़ है। अरे सैया रहल परदेसी में। के आई? का आई होता है? अरे का होता, देखा नहीं है, का नहात है और का होता है? मूड़े धो धो काम चलाता, मने पूरा शरीर भिजात तो तू खाली मूड़े। चुप रह तू, ठंडी के मारा मर जाता, मने तोका का गर्मी पड़ी है इनका। गर्मी चलती है, ठंडी चलती है? ठंडी बड़े मारे यार, दिमाग खराब कर दे यार, नहाऊ नहीं देते यार। दहिजरक नाती पूरा गोड़ भजा। हम ना नहावे, जवाता है, ठंडी आए। भिजा ले है, नहीं हमका डाले में देर ना लागे। का? लावा रुका अब तू। भीग जल्दी। नहीं, नहाब ना हम, बता देते हैं। नहावे के चक्कर में ना रहा, हम सोया कुचुर कुचुर ना करा करा, ठीक है? अब सोवा, तोका हम बताई, तो सोवा ना दादी ने एक बाल्टी पानी गरम करम ना बताया। अगर हमरे ऊपर पानी डालू, तोरे ऊपर लागे तसला आग बहा देबे। हमसे ज्यादा बकताई ज्यादा जिनिन करू, बता देत ही। वह जाए अपने भाई बाप महतारी से कुचुर कुचुर करू, बियाह के आई है, ठीक है? हम कहीं नहाई जाए ना नहाई, तोसे मतलब नहीं है। तब तो गंधाते रहा। गंधाते, गंधाते जा, चली जा, जे महकत हो हुआँ चली जा। हमसे ज्यादा टिबिल टिबिल जा, भाग जा, बहुत ज्यादा टिबिल टिबिल करत रहा तू। ज्यादा हमसे ज्यादा बकताई ना करा, नहीं मार मारता भाई, अगर हमरे ऊपर हाथ उठाओ, जा चली जा। हाँ, हाथ उठावे वाली बनी यहाँ, होए, आई यहाँ। नहात नहीं है, गंधात है, गंधात है। जा जे महकत है, ओकरे लगे चली जा। ना नहा तो ना नहाबे हम। जैसे एक हफ्ता नहीं ना, एक महीना ना नहाबे, और ना नहा, जा। अरे राम हो, काम है काम, काम है काम ये। ये तो हम मेहरारू जी भी आई है। अरे मेहरी मिल गए हमें कटही भगवान कसम, मेहरी मिल गए हमें कटही भगवान कसम, दिन भर लात लतियावे भगवान कसम, दिन भर लात लतियावे भगवान कसम, मेहरी मिल गए हमें कटही भगवान कसम। का यही गावत अरे बैठ जा तू, बैठ जा, बैठ जा तू। हरदम जब देखा है थबड़िया दे, थबड़िया दे, जैसे कौनो हम हो जाए पुरान ढोल जब पहिए पीटत रहबो। कौनो लिहाज संकोच है ना तोरे ऊपर कि मनसेधू अही का भाई हरदम पीटत रहबो। का बात यह बतावा? हम बता देन ना तोरे भाई के साथे रहब ना भौजाई के साथे रहब। काहे भरे ही भैया, काहे भरे ही ना रहबू तू? काहे भरे रहबू? हमसे तोसे काम करवावत है। हाँ तो? और आधा आधा अपने सब एक देता, पूरा वो ले लेता है। हम कहती का भाई भौजाई बड़ा है हमारे, शुरू से सेवा पानी करे, यहाँ खर्चा पानी देत रहन है। हम कहती अलग दुआरिया हो जाए, का कह लेबू तू, का कह लेबू देवी, का कह लेबू तू? हम कहती अलग दुआरिया हो जाबू तू। हम अलग रहब तो अलग रहब। जा रहा तू, लेकिन हम अपने भाई भौजाई साथे रहब, तोरे साथे ना रहबे, बेशक हमार मेहरारू हो। भाई, ऐसन मारब ना, दजरंग नाते उल्टी जाबे। ये तो तोरे हरदम मारे तो रहत है, और कोनो बात तो है नहीं, और कुछ जीवन में सीखू तो है, महतारी बाप और कुछ सिखाए नहीं। माई बाप के ऊपर जिन जाए नहीं, एक झपड़िया दे, सही बतावत है। झपड़िया दे, झपड़िया दे, सही सही माने के परे भाई, जवन ताहे कर दर्शना है, लेकिन हम अलग ना हो पाऊ, बता देते हैं। हमका बंटवारा चाहिए। बंटवारा चाहिए, बंटवारा चाहिए, ये सिखाई देबे करें तो हम महतारी बाप कि नैहरवा जी बरे जा तू छिन छिन पर महीना में चार बार। तोका कहा थे हद से ज्यादा जिन जा। हम कहा थे हमका पगलवावा ना, बता देता ही। हम जता कहते उतना करा बस। जितना कहत गया उतना कहता ही। का करी ता का? का करी? अलग हो। अलग हो, शुरू से करत आवत ही ता का? तो अब्बे करा। हम भाई भौजाई का हुआ देखी मान मर्यादा की इज्जत गांव समाज में का कहिए आदमी की छोटको भैया सदिया कह देन अलगाई गया शुरुए में, ये तू कहवावत चाहत या समाज में हमें? भाई जौन रहब त मारब। जवन रहब त मारबू, हम अलग ना होबे तो ना होबे, बस बात यही है। हम रहब भाई भौजाई के साथे, अलग होए वाली आई है। हमका बंटवारा चाहिए बस। अच्छा जा, बंटवारा करो भाई। ना जा, मैं एक हाथ हाथ आई से दे भाई। एक हाथ हाथ आई देबू, हम चला जाते खुदे। बहुत गर्मत है, यही गर्मिया में ना खराब हो रहा नहीं से। हाँ, खर्चा में खर्चा आ जा। और एक पैसा कौड़ी के तो ऐसने तकलीफ ही है, और ऊपर से भगवान गर्मी पैदा करता है, ये एसियो पता नहीं का हो गया है भैया। और तोड़वैया पटक पटक के वा। नाही तोड़वैया नहीं, यही ये देखत है चल जात तो गर्मिया कम लागत। देखे नहीं लाग जाए। हाँ। और भैया का होता? और भैया अनुज का भा? कुछ नहीं, बस यही घरेन परिवार जीव भी आ गया, जान लिया। का? जौन चीज बचावा, आखिर मेहरारू अगर छुतहेर मिल जाए केहू के ना, उहे चीज होत घरे में, उहे चीज होत, केतनो बचावा, जानता है? तो बतिया का भा इतना? बतिया का भा है? जौन बतिया सोचत रहे उहे है। का बा? एक जने के दिमाग में चढ़ा, पता ना उनके महतारी सिखाई भेजे यहाँ, ई बरे महीनों में चार बार दुपुर दुपुर नैहरवे जात। पता नहीं का सिखाई भेजे यहाँ कि अब अलग होबे, अलग होबे, उनके दिमाग में उहे चढ़त है, जानता है? का रे, अबे हम तोका समझा के आवत है, फिर ते भाई भौजाई के पाए आए गे। देखत है कौन भाषा बोलती है ये? मन कहा तो लतिया दिए इनका ही लगते। अरे कहा तहे तोका अलग हो, कहा तो अलग हो जा, लेकिन हमरे भाईवा को धोसत चमकत काहे है? हम तो इनका कहा था यहाँ पे घरे अलग रहा भाई बस। तो अलग रहा कि हम कहाँ कहा तहे कि जिन तो, रहा? तो ज्यादा दिमाग खराब है, ज्यादा दिमाग खराब है तो है। अरे आवा भैया, ए भैया, रहा दे। माने है इतना, केहू खड़ा है, कोनो लिहाज संकोच है ना तोरे दिमाग में एको परसेंट? और ये छुताई के साथ हम बिल्कुल नहीं ना रही। देखत हा, छुतेर बोलत यहाँ तोका। देखा, बहुत छुतेर बोलत यहाँ, टिबिल टिबिल बात, देखत हा? हाँ, जितनी नाटी उतनी काटी है। जानती है, 1% की इज्जत नहीं है, पता ना कौने छुतेर की बिटिया ही और ये छुतेर पैदा हुआ है। आ, ज्यादा उल्टा जिन बोले। का कह लेबू तू? का कह लेबू तू? मैं ये मार के गिरा दे। देखत है? अरे भैया, मनसेधू है, इज्जत करा। का कहत है? हैं? चुप रह, नहीं तो तू इनका चढ़ बैठे जात, हम उनका दुई परानी के झगड़ा है। तो दुई परानी के झगड़ा या भयवा त हमरा या। ये तो सही है। तो कुछ होए तो दिमाग में बैठा ले तोका। तोहार जो सोच यह है, और जोन तोहरे महतारी बाप तोका सिखाई भेजे यहाँ, उ तोहार सोच पूरी होए ना, भाई में अलगौजी ना करा पाबू तू। बहुत ज्यादा बोलबे ते। जाने भैया, अगर वह चाहती हैं खुशी रहे, अलग दुआरी कर ले, लेकिन भैया प्यार मोहब्बत तोहार वह रहे। हम तू सोचा जाता है प्यार मोहब्बत बना रहा, हम तू भाई भाई है, एक कोखी पैदा ही, ठीक है, वो इज्जत मान मर्यादा मतलब हम तू बनाए रखा, मतलब कि बना रखा, मतलब रहा है, सोचा जाता है वो है, लेकिन इनके दिमाग में भूसा भरा है। हाँ, हमरे दिमाग में देख लिया, हाथ उठावत यहाँ, हाथ उठावत यहाँ है। अरे, तनी की इज्जत करे सिखा, इज्जत तोरे महतारी बाप इहे सिखाए हैं। का कह लेबू, अलग हो जाबू, का कह लेबू तू, का बनाए लेबू तू, बिल्डिंग ठाड़ कह लेबू? अब हमार बस चला त हम ठाड़े कइ लेई। ठाड़ कइ ले, जैसे अकेल हो जाए, बहुत भजा बहा देई है। अब ज्यादा जी नहीं बोले। हम कहते ज्यादा ना बोले। अरे, रहा दे भैया, रहा दे, रहा दे। और रुक जा, देखा चप्पल उठाता है। अरे। कुकरी के देखा चप्पल उठाता है ना। अरे, तनी के समझ जा, समझ जा। हम कह दिए 1% ना रहा यार। अरे। एक हमका बिल्कुल नैहर भेज देता ही हम। नैहर भेजा तो भेजब इनका हम। अरे, कहाँ थे भैया? काहे लड़त रहा थे दिना भर? चाचा, हियाँ बा तू। हाँ, चाचा, हियाँ बा, हियाँ बा। अच्छा, ये बतावा, दुई भाई मान ला रहत है, कौन बुराई है? कौन बुराई है? हम कहते हैं, जोन करत है, धरत है, हम कहते हैं, थोड़ा बहुत कमाई करी है, बहुत कह दे यहाँ बड़ा रहने जे, ठीक है? तो सही है भैया। हम कहते कोनो बुराई है, लेकिन दिमाग में इनके भूसा भर गया है, बस अलग होए के इनके मतलब कि सुर चढ़ गया है, ये अलग हो जाई, हम भजा के बाहर देबे अकेले। हम कहते जोन थोड़ा बहुत कमात ही, दुई भाई अपन जोगवत ही, बनावत ही, जोन है, ई ज्यादा सही है, हम अकेल कइले तो ज्यादा चले। अरे, अब दोनों जने मिल के रहबे तो सही रहे, नहीं अब जैसे सोचा भाई। अलग होवैया है, अलग होवैया है। हो जावे तो दाले अरहरी के पता चल जाए ना। वही कहते अबे समझ में नहीं आवत है ना। खाती हैं और अलग हो के भूत चढ़ा। अब तू तो जिनिन बोलू छता है। देखा था, इनके एको रुपया के सहूर ना आया बोले का। अरे, एक काम करा, अगर उनके दू जने के नाही पटती है अपने साथे, तो भैया के अलग रहे दे, खाए दे, कमाए दे। और भैया के तो मान ले, हम तू तो हइये है, उनका देखा जावा करे, उन्हों के समझ में आई जे। ओ, मुँह तो नजरे जी ना आया तू। नहीं, हम का करे आउब हम भैया हुआँ। हाँ। अरे चुप रहा जा, झगड़ा करता है, देखता है। जाने भैया, जब ये वही पर राजी यहाँ तो चूल्हा चक्की अलगे तू रहा, इनका अलग होए का है, होए, हम तो न रहबे, हम चलते। चला फिर। देखा कैसे तरेर के जाती हैं, बहुत टाइम यहाँ है। चला आवा चली, रोज कुचुर कुचुर। अब देखत तो। आज देखी कैसे अलग ना होते ना, जिनका अलग कई के रहा। बताओ अलग होबे कि नहीं? तो हम एक बार ना हजार बार बता देन कि हम अलग ना होबे, ना होबे। हम होबे कि नहीं? ना होबे भाई, ना होबे। एक बार ना हजार बार बता दे, अलग ना होबे हम। ना होबे? ना होबे। अरे काहे के बड़ा मारत या भैया, अलग होए बरे तू। मेहरारू है एकदम डाइन पैदा है तू। ये बताओ अलग होबे कि ना होबे ते? हम एक बार ना हजार बार कह देन अलग ना होबे तो ना होबे, ना होबे। दहिजरा के नाती ज्यादा पगला गया, इनके आप मार मार सुधार देबे हम। हम अपने भाई के साथे रहबे, देख कैसे अलग करत हूँ। जोन मारे के रहन मार दू, अब अगर हाथ उठाऊ ना तो ये जवन तमाचा मारब गिर जाबू, ठीक है? अब तू तोहार जो सोचत या कि तोका भाई भौजाई तोका अलग कइ देबे, और तोहार सोच कबो कामयाब ना होई, ठीक है? देखी तू तो कैसे नहीं होत, मार मार ना सुधार देन तो बताया तू। बहुत सुधारे वाली बनिया, बहुत सुधारे वाली बनिया। हुआँ किचिर किचिर मारू, दो चार तमाचा मारू, हुआँ नहा दे तो मारू, ओकरे बाद हियाँ कबाड़े बहा दू, ठीक है? लाग जाता मैं गोड़े में हाथे में पूरा टूट जात गोड़, का कर तू? मरो मुँह जाबे तो वो ठीक रहन। एक काम करा, तू चली जा नैहरे, लेकिन हम भाई भौजाई से अपने अलग ना होबे। तू जा, हम जात ही। बहुत आए हैं।